नमस्ते, नमस्ते भैया। भैया, रिचार्ज हियें होत है का? हाँ, रिचार्ज हियें होत है। हाँ? रिचार्ज हियें होत है। अच्छा, अच्छा। हाँ। तो कहे थे कोई रिचार्ज कर दियो 10-20 वाला। 10-20 वाला? हाँ? 10-20 वाला? हाँ। 10-20 वाला रिचार्ज नहीं होत है। अरे, मेहरुआ कहिस है कर दियो 10-20 वाला। सिम कौन है? सिम एयरटेल है। एयरटेल में सिम, 10-20 रुपया वाला जमाना गए। आय? 10-20 वाला जमाना गए। अच्छा। हाँ। तो? अरे, कम से कम 150-200 वाला करा। 150-200 रुपया है नहीं। तो अब तो नहीं होत है। अरे, तो का दे कंपनी वालेन का? कंपनी वालेन का? हाँ। कंपनी वाले से मिला, हमसे का मतलब? कंपनी वाले कहिन रहे, हाँ। फोन करिन, हाँ। कहिन कि अरे, मैसेज आवा एक, तो कहिस कि अपने प्रिय मित्र के साथ बात करने के लिए, हाँ। इतना अंक डायल कीजिए। हमने डायल किया, उसमें मेरा सारा पैसा ही काट लिया उसने। सारा पैसा काट लिया? हाँ, सारा पैसा काट लिया तो तुमसे को कहिस रहा? कंपनी वाले ने कहा था। कंपनी वाले साले फर्जी होत हैं। हाँ। हाँ। अच्छा। कंपनी वाले गरियावे पड़ी। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, तो भैया, 10-20 रुपया वाले रिचार्ज नहीं आवत है अब। तुम कर दियो। तो कहाँ से कर दी यार, जब 10-20 रुपया, जब कहाँ से कर, जब 10-20 रुपया वाला होता ही नहीं है। अरे, तुम कह दो, आवत नहीं रहे कूपन वाला रिचार्ज। कूपन वाले जमाना गए। कहूँ तुमका मिलत है दुकान उकान में? अच्छा, यह बात है। हाँ। तो रुको, हम मेहरारू से पूछ आई। पूछ आओ फिर जाके। कितने कराई? अब जत्ते तो मेहरारू बतावे, हाँ, ठीक। डरात उरात ना हो अपने मेहरारू से। हाँ, नहीं, नहीं। हाँ, कि नहीं, डराई थे, बहुत डराई थे। बहुत डराई? हाँ। राती में का ठकाई होत का? नहीं, ऐसा नहीं है वो। हाँ। बहुत हालत है वह। सुने रहन यार। हाँ, ठीक है, ठीक है, हम पूछ के आए थे फिर। सुने रहन कि रात में तुमका मारत वारत है? नहीं, ऐसी बात नहीं है भैया। हाँ। हाँ। सुने भैया, यहाँ रहन, तुम्हारा पड़ोसी बताइस रहन। अच्छा, पड़ोसी साहब बहुत मक्कार है साहब। मक्कार है? हाँ, बहुत मक्कार है वो। भैया। हाँ। पूछ आए हन। पूछ आए? हाँ। तो लंगड़ात का है? अरे, मारिस है। मारिस है? हाँ, कहिस है कि तू कराए लेके आ, दहिया चोदे, तुमका मार डरब हम। अच्छा। हाँ। तो मार खाए हो? हाँ, मार खाए हैं, कहिस है कर दियो अब तुम। कर दी भैया, हाँ। कहाँ से कर दी यार? कह दियो बापू, कह दियो। कहाँ से कर दी? कह दियो, नहीं मार डरी हमका मेहरारू। भैया कर दियो। अरे भैया मोरे। भैया कर दियो। अरे यार, कहाँ से कर दी? कर दो, कोई घबरावत है यार। अरे, लौंडा है हमार। लौंडा है? हाँ, बोलो। रिचार्ज उचार्ज हुआ कि नहीं? अरे, का होइगा? रिचार्ज नहीं भा। कही नहीं कि जल्दी उनसे करवा के आवे, नहीं तो अब फिर ठोके दे हो। अरे, अच्छा, यह बात है। अम्मा से कह दो, करवाए के आवत हैं। जाओ। हाँ, जल्दी करवा के आओ। हाँ, तुम जाओ, जल्दी जाओ तुम। तो भैया, कर दियो। भैया के ठोके जाइए, वो बताएगा लौंडा कि अम्मा बहुत गुस्सा है। बहुत गुस्सा। हाँ, बहुत गुस्सा है, तुम कर दियो रिचार्ज अब। ठीक है, और का, जब तुम अत्ते कर रहे हो, तुम्हारे यानी उम्र का लिहाज रखते हुए अपने लगे पैसा डाल दी था। हाँ, कर दियो। 250 वाला कर हाँ, ठीक, ठीक, कर दियो। 250 वाला, अगर बन जाए तो 300-400 वाला कर दो। ठीक। अच्छा, तो मने बैठक जगह मिल जाए तो टांगो फैला रही है। अरे भैया, बहुत एहसान मानब, कर दियो तुम। अच्छा। 500 वाला कर देहो, वह हमरे लिए बहुत है। का? भैया, कर दो। अब अभी तक 250 रहा था, 400, 500 तक, अब 1000 हुई जी। अरे तो बड़े भैया ना हो, कम पे तुम दुकान बड़े भैया, बड़े भैया। के तुम पर रुपया आवत है, कर दियो। रुपया आवत है, रुपया कौनो फ्री में आवत है? अरे हाँ, मतलब मेहरारू हमारा बहुत गुस्सा है, तुम कर दियो, 200 वाला कर दो। अरे, अच्छा, ठीक है, 150, 149 वाला कर दो। 149 वाला, तुम मार ना खाओ अपने मेहरवा से। ठीक, ठीक, भैया, भैया, राम राम।